और लग दे दे। अरे नाही नाही, तुहें काहे नीक लागी? हमरे हाथों खाना ना तुहें नीक लागे, ना तोहरे घरा वालेन के नीक लागे। हमरे हाथों खाना में पता नहीं का मिला रहल है, जहर मिला के बनाए रहले, जौन केहू नीक नहीं लागत। खाओ चाहे एक थरिया। तो सबके गुस्सा काहे हमरे ऊपर निकारा थे? अब जाके तू अपने बूढ़ा से लड़ो, हमसे तो लड़े आए हो। चुपचाप सूत जा दहिजरा पुतऊ, कचुआव रहे जुटिया हमें। वैसे दिना भर के काम से जिए टाइम आराम मिला ले। हम आई सूते बुदा, हमें कुछ ना कुछ चाहिए, जाओ मैं लाई दियो। अच्छा, ये मैं देवरिया में मिठाइया लाई दे दे। जब कहत रहन बाऊ, इतना इतना ना खाओ, यक्के यक्के खाओ, तो दिना भर ले ले भकवसत रहो। आ का वही बाढ़ आए बा, जौन बाढ़त होई, खत्म हो गई दिवाली की मिठाइया। आज 10-15 रोज है दिवाली के, इनके दिवाली की मिठाई धरा रही। अरे तो 10-15 रोज है, 10-15 गत्ता मिठाइया तो आए रहा, कुल कहाँ गए? हाँ, हाँ, घर में तू एक महाराजा साहब हो, जो तू ही खाबो, और घरा वाले के तोहरे मुँह नहीं बाटे कि खाली तू ही अकेले खा लो, उनके सब नहीं खा लिन, सबके सब खाई से, खाली तू ही थोड़ी ना आए रहा। हम कुछ नहीं है, हमें मिठाई ला दियो, हमें मिठाई चाहिए। कलुआ रे, ढेर नौटंकी ना कर, जब कही तो मिठाई और आई के बाद कहाँ जाई पैदा करे? अब बड़ा मिठाई वाला बने, बिहान मंगा दे दिना के ठूस ले, ठूसे खोई। नहीं, हम ए जिनिया जाई, हम सुबेरे नहीं, हम ये जिनिया का। अब्बा जवन ड्रामा लगा के बैठा हो ना, जितना झापड़ मारब, कनपटिया भी लगे लाल हो जाई। हम जाई, हम जाई, हम जाई। अरे हमार बच्चा, काहे रोत हो दादा, काहे इतना फूट फूट के रोत हो? करे मोटकी, का कहे है हमें नतिया के? अरे दादी, हम मिठाई जाई। करे भतार काटी के बिटिया, काहे रोवे है हमें नतिया के? और मिठाई मांगत बा तो लाइक they नहीं पावत है। हाँ, हाँ, वही दिवाली के दिन मिठाई आए रहा, वही डिब्बो मिठाई फरत बाटे, जौन हमेशा रखा रही वही में। अब खत्म होई गई तो का सुबेरा मंगा नहीं देबे ने खत्ती, का गावत ही दुनिया। ये मोरे बाबा, इतना मिठाई खत्म होई गए। खत्म कैसे नहीं हुई? गोला अकेले हम ही खाई लिया मैं, और सबके घरा वाले के मुँह टेप लाग रहा। तब माई ने कि जाना लियो, अरे छोटा हम लड़का है, मांगा ले जाए जब, तो मांग रखे नहीं रहे चाहिए। अरे तो अभी आज सजाओ खत्म बा है, और हमें का पता रहने रतिया खाना खाए को मिठाई खावा से लागी जाई। तो ऐसे नहीं पता रहा है। और जाओ मिठाई नहीं बा तो कुछ मीठा बना के ले आओ। का मीठा बनाई? ओए का तो चीनी बाटे, वो घोर दी। और हम तो इसे नौकर बनी आए हैं, 24 घंटा काम करी, अभी कुल काम हम कई के मांज धोई के धई के आए हैं। अब चलिए आने खातिर फिर से बकरी कल उठो खत्ती। बड़ी नीक है तू जो हमरे नतिया कलूटा कहाती हूँ। और जाके चुपचाप बना के लाओ। ते ना रो बाबू ना रो, अब नहीं कैसे नहीं बना के लाई है। कल उठो तू हमें बदियम बताई था। का बना के लाई अन्ने खत्ती? का खावे रे? हम लड्डू खावा। सुन लियो, अब जाए अपन लड्डू बना के लाओ। लेकिन लड्डू ये बनाई के थे, अन्ने महाराजा जी खत्ती, रतिया के। इतना नारियल रखा है छठ पूजा के घरा में, और वह फोर फोर के छील उल के बनाई दी बढ़िया से। अब भसोटो हुए जी कोनो चीज करे धरे के, इनाई के इतना नारियल है, कुछ लड्डू वड्डू बनाई दी, सब खाई पी लिए, खत्म हो जाए, वहीं रखे रखे खराब करे कही दियो। ठीक है, ठीक है, जाई थे बना के लाई थे, अन्ने कलूटा खत्ती। जानते हो दादी, तू ना आए होती ना, तो अम्मी हमें से मार के सवाई देती, हमें ना लड्डुआ बना के देती। अरे मार बच्चा, ऐसे करे दी वन्ने भला मोटको के, बनैया कैसे नहीं, अब देखी कैसे नहीं बना के लावत ही। हेलो महाराज जी, खाई लो लड्डुआ, लड्डुआ सा रहे हो। माने बताओ, ते कैसन महतारी हो? या हमन के जमाना में रहत रहा, लड़के को कोनो चीज मुँह से निकाल दे, जब तक उन्हन के खवाए ना दी, तब तक हमन के चैन नहीं रहत रहा। और ठू ते है, ई नाई कि हमार लड़का मांगत बना खियाई दी, और मुँह फुलाए ही देख लियो, भुर गई। अम्मा इतनो मुड़े बैठाए नीक बात नाई हुए। अब ई नाई है संझा खाना पानी खाए हैं, सोई गई, सुबहिया जब कहा थी बनाई दे तो बनाई दे दी है। सुबहिया ना मिलती करकस करे तो हमें ठीक लागत, लेकिन ये दुनिया ही करकस करे बाटे, ई कोनो नीक आदत हुए? अब का वो हरियन देखाते, हले खाते नहीं? हमारा खाए मन नहीं है, हमरा उहाई लागेला, हम जाए थे सूते। दहिजरा का पूत नौटंकी है, हमसे 2 घंटा के मेहनत कराई के, और ई बनवाई से जुनिया, इहन बिहान दिन नहीं बनाई दी, अब तक सूते नहीं गए हुई, यन्ने कल उठाऊ गए, हमार जू कचुआई थे, इन्ने एक दिन अच्छे से खूनब। देख रही दादी, ये का कहा दी, तू नहीं राबती, हमें मरिए बहुत। हे, हे मोटका, आपन जमैया संभाले रहो, खबरदार अगर जो हमरे नतिया के कुछ कहियो, और या फिर कुछ करियो। अरे नाई रहे तो का फिर आई नाई, आज कुछ भी कहे रही है या मारे वारे रही है, जैसे घरे आई तुरंत बताए, कि घरे हम ना रहब। देखी थे इनके कितना मन बढ़ा बाटे, कैसे ये मरी है, देखी थे हमहू। ई बुढ़िया मारी हमरे बेटवा के बिगाड़ के धई दी।